अरे मलकिन, हमरे बिटिया के बर्थडे है, भला हम ना आउबे? अरे स्वामी, आइए, अबे तक हम सलोनी तोरे चर्चा बतलात रहे। अरे स्वामी, आवा बैठा सोहता खटिया पे, हम जाई तोरे खातिर एक गिलास पानी ले आई, ड्यूटी पर से आवता थक गया होगा। हाँ मलकिन, थकाई तो लाग गया है। अरे स्वामी, तू बैठ के सोहता, हम गिलास पानी तोरे खातिर ले आई। ठीक है मलकिन, जा ले आवा, पियास बहुत जोर लाग गया है। अरे सलोनी बिटिया, का पढ़ी डावत यह? अरे पापा, मैम हमरे कुछ याद करे दे रहे, उहे पढ़त रहे। अब जल्दी से जाई, सौरभ का फोन कर दी कि हमार स्वामी आ गया है, और नींद की दवाई लेके जल्दी आवा। आ जाई जल्दी जल्दी देखी कहाँ बाटेन, फोन करके सौरभ को कह दी, जहाँ वहाँ जल्दी नींद की दवाई लेके आवा। और नाही ज्यादा लेट करब पानी दे में, तो हमरे स्वामी के शंका न हो जाए। हेलो, हाँ सौरभ, कहाँ बाटे? अरे हमार जान, तोहरे घर के अगिया बगलिया बाटे, हम कतौ बना यही। जानता सौरभ, हमारे स्वामी आए हैं घरे, जल्दी नींद की दवाई लेके आवा। अरे हाँ जान, हम जल्दी लेके आवत ही। अरे सौरभ, जल्दी लेके आया, नहीं तो हमरे स्वामी के हमरे ऊपर शंका हो जाए तो। अरे डार्लिंग, हम जल्दी लेके आवत ही। अब बस, एक बार सौरभ नींद की दवाई लेके आ जाए, इनका हैचा गाड़ी पियाए के मारिन दाऊ बाज। इनसे फिर हमार पीछा छूट जाए, फिर अपने प्यार के साथे आराम से आजाद करब। और हमार महतारी बाप हमार इनके साथे बियाह कराए के हमार जिंदगी बर्बाद कर दिहन। पता नहीं का हमार महतारी बाप इनके हैजा गाड़ी के अंदर देखे जो हमार बियाह इनके साथे कर दिहन। अब बात रहे बाबूजी, हम इनके साथे बियाह ना करब, जैसे प्यार करे तो इस साथे हमार बियाह कर दिया, लेकिन नहीं, मानन नहीं। अब एक दाई सौरभ नींद के दवाई लेके आ जाए, इनका पियाए के मार जाओ, ओकरे बाद हम आजाद है। अरे सौरभ, तू आ गया? अरे हमार जान, जो नींद के दवाइया मंगाए रहो, हम लेके आए ही। लिया जल्दी लेके जा। हाँ, तू सही कहत बाटे। लावा लेके जाए, नहीं हमरे स्वामी के हमरे ऊपर शंका हो जाए। हाँ हमार जान, लिया लेके जा जल्दी। अरे हमार जान, अब हम जात बाटे, नाही कतौ से केहू देखत होए तो तोरे स्वामी से बताए दे तो तोरे स्वामी शंका करे लगिहैं। हाँ, अरे सौरभ, तू सही कहत बाटे। कतौ से केहू देखत होए तो हमरे स्वामी से बताए दे तो हमरे स्वामी हमरे ऊपर शंका करे लगिहैं। हाँ, अरे सौरभ, चोराई के जाया। अरे हमार जान, तू परेशान जिन हो, हमको केहू देख ना पाए। ठीक है सौरभ, तू जा, हम जाते अपने स्वामी को पानी दे। ले स्वामी, पानी पी ले। अरे हाँ मलकिन, लाओ, पी ले, बहुत जोर पियास लाग है। अरे सलोनी बिटिया, तू जा घरे पढ़ा, तेरे पापा खाना वाना खाई ले। ठीक है मम्मी, हम जाते ही अंदर पढ़े। अरे मलकिन, पता नहीं कैसे हमरे घुमरी से लागत है, लागत है जोन काम करे वही थकाई की वजह से। अरे स्वामी, काम करके आया, वह होए, घुमरी से होए। अरे स्वामी, ई लगते लेट आई, खाना खा लिया तो फिर आराम करा। हाँ मलकिन, ले तवा खाए ली लगते तो फिर आराम करी। जौन खाए के है, खा लिया है जगाड़ू, माटी दिया नु। आज तोहार आखिरी रात रहे। हमरे मलकिन कितना हम कमाया थी। अरे स्वामी, लिया खाना खा लिया तो फिर आराम करा। हाँ ठीक है मलकिन, लावा खा ली तो आराम करी। हाँ लिया। अरे मलकिन, हमरे पसंद के बनाया खीर उर तो आज। हमके तो पसंद है तो बना दी, खीरे बना दी आज। अरे मलकिन, बहुत नीक बनिया खीरिया। अरे मलकिन, तू खा लिया। हाँ, हम तो खाए ही, तो खा लिया। अरे मेरी माई, अरे मेरे दादा, इतना दवाइयाँ हम लाए रहे नींद वाली, अबे हमरे स्वामी के असर ही ना पहुंची। अरे मलकिन, पता नहीं कैसे हमरे घुमरिया से चढ़ा बाटे, नींद से लागत यह है। अरे स्वामी, थकान की वजह से होए नींद से लागत बाटे, ऐसे लेट जा। हाँ मलकिन, तू सही कहत यह, थकाई की वजह से हमरे बहुत ज्यादा चक्कर से आवत है, चल लेट जात ही। अब देखी तो स्वामी हमरे बेहोश है कि नहीं? हाँ, बेहोश तो है। अब झट से सौरभ के लगे फोन लगाई, ताकि जहाँ जल्दी आवा। हेलो, हाँ सौरभ, कहाँ बाटे? जल्दी आवा। अरे डार्लिंग, तोहरे घर के बगलिए यही, जल्दी आवत ही। हाँ, हाँ, ठीक है, देख जी लगा, जल्दी आवा। अरे सौरभ, हम बेहोश कर दिए, अब तोका जौन करे के होए तू करा। अरे हमार जान, रुका, हम बतावत ही का करे के है। अरे हमार जान, लिया चाकू, अब भोंक दिया इनके, मर जाए। अरे सौरभ, ई का कहत हा? ई हमसे ना होए। अरे हमार जान, काहे परेशान होती है? हम तोहरे साथे यही ना, कौनो चीज की दिक्कत ना होए। अरे हमार जान, तहार बिटिया देख लीस खून करत, ई तो बताए दे जाए कि सबसे। अरे सौरभ, हमरे रहते हुए टेंशन जिन ल्या, रुका हम आवत बाटे। अरे राम हो, ई के आवाज अरे घर से आवत है? आ कितना दाई कहे बनवारी तोरे मेहरारू कुछ चाल चलन हमका सही नाहीं लागत बाटे, लेकिन ध्यान नाहीं दिए अपने मेहरारू के ऊपर। अगर केहू से कुछ कहू ना, तो जौन हाल तोरे पापा करे ही, उहे हाल तोहरो करबै, एका जान लिहू। अरे मम्मी छोड़ दिया, हम केहू से कुछ ना कहबै। जा भाग यहाँ से, जल्दी भाग। छोड़ दिया मम्मी, हम केहू से कुछ ना कहबै। जा जल्दी भाग, भाग जल्दी अंदर, अब बाहर निकल नहीं। अरे हमार जान, अब कहाँ कीन जाए? अरे सौरभ, ये घरे में हमरे खोद के मूंद दीन जाए चला, ओकरे बाद घरे में ताला मार के अब दुनो जने निकल लीन जाए यहाँ से। हाँ हमार जान, सही कहत बाटू, चला खोद के मूंद दी, ओकरे बाद घरे में ताला मार के निकल जाए घूमे, ओकरे बाद केहू जानू न पाए। अरे सौरभ, छोट छोट काट काट के मूंदा, ज्यादा केहू हेरे तो पावे ना। हाँ हमार जान, सही कहत बाटू, काटिन काट के इनका मुंदा, जाना केहू जान न पावे। चला सौरभ, ले चला इनका जल्दी, नहीं केहू आए हो जाए तो फिर मुंदऊ ना मिले। हाँ, सही कहत बाटू, जल्दी ले चला, चला। चला सौरभ, मूंद दीन गवा, केहू देख नाई पाई। हाँ, हमार जान, केहू जान नाई पाई, दुनो जने मूंद दीन गवा। हाँ सौरभ, आज हम बहुत खुश रही, बहुत खुश रही। देखत हा साहेब, कैसे ठठारी मारत है दुनो जने। हमरे बेटवा के लागत है कुछ कई देहे बाटे ने दुइ जने। अरे साहेब, हम अपने बेटवा के कहत रहे, बेटवा, तोहरे मेहरारू के कुछ चाल चलन सही नाई बाटे, लेकिन हमारे बेटवा हमारे कहा नाई मानत रहने। अब दोनों लोग बता दो, माँ जी का बेटा कहाँ पे है? अरे साहेब, इनका बेटवा ढेर दिन से घरे ना आया, हमका का पता इनका बेटवा कहाँ बा, कहाँ ना है। मुझसे झूठ मत बोलो, तुम्हारे प्रेमी के कपड़े पर देखो, खून लगा है। तुम लोग ऐसे नहीं बताओगे, जब तुम लोग के जब सोटे सोटा पड़ेगा ना, तब तुम लोग बकरोगे कि हाँ, इनका बेटा कहाँ पे है। अरे पुलिस अंकल, हम बतावत हई कहाँ हमार पापा बाटे। हाँ बेटा, बताओ, कहाँ है तुम्हारे पापा? अरे पुलिस अंकल, मम्मी हमरे और इनके दोस्त मिलके हमरे पापा का चाकू से मार डाले, मार के का कहथिन, लाइके बोटी बोटी काट के ले जाके मूंद देन। देखे साहेब, हम कहत रहे ना, एके मोटकी भैंसिया के विश्वास नाय बाटे, हमरे बेटवा साथे कुछ कई डाए बा। अरे राम हो, अरे मोरी माई, अरे बनवारी बेटवा, हमका छोड़ के चला गया। अपने पति का खून भी की हो दोस्त के साथ अपने मिलके, और झूठ भी बोल रही हो, मैं खून नहीं की हूँ। अरे साहेब, जैसे हमार बेटवा तड़प तड़प के मर गया बा, वैसे साहेब ले जाए का मोटकी भैंसिया को फांसी दे दिया। अरे माता जी, आप रोइए मत, इन दोनों को तो मैं फांसी दिलवा के ही रहूंगा। बताओ, एक औरत होके अपने पति का खून कर डाली एक दोस्त के साथ मिलकर, तुम्हें शर्म नहीं आई? अरे सासू अम्मा, हमका माफ कर दिया, हम ऐसे गलती अब कबो न करबै। अरे मोटकनो, अपने आशिक के ताई हमरे बेटवा का मारी जाऊ, एक ही बिटिया रही, उहू के नाई मुंह देखू तू। अरे सर, हमका माफ कइ दे, हम दो जने इतना प्यार में अंधा हो गए रहे कि हम ना जानत रहे केहू को खून कइ देबे। एक मासूम का खून करके तुम दोनों माफी मांग रहे हो, तुम्हें माफी नहीं मिलेगी, तुम दोनों को सजाए मौत मिलेगी, मौत।